अरे बहिनी, यह देख लो, नैहरे से केउ आई तो बारह व्यंजन बन जाई। अब कह दी कहूँ कि हमरे बिटिया आवत ही ना, तो इन्हन के टूटी पड़ जाला। आ गई सर्दी यारों, अपना ध्यान रखना, ठंडा बंद करके गरम खान पान रखना। हवा अंदर न आ जाए, ढक के अपना कान रखना, बाहर आने जाने से बहाने तमाम रखना। सर्दी जुकाम बातें हैं आम, अपना और अपनों का दोस्तों ध्यान रखना। अरे मोटकनी तो आज बहुत खुश है, कौनो बात बा का? हाँ बूढ़ी अम्मा, संझा हम नैहरे जाबे। भतार काटो, सुबहिये से हम लहसुन भौरी था और 11 बज गए, ना पानी ना दाना, अब तू नैहरे जाए के तैयारी में बैठी है। ई बताओ, अब ना नैहरे जाब तो कब तोहरे उमर में हो जाब तब जाब का? अरे बहारा टहारा छोड़ो, जा हमरे खातिर पहले खाब लेके आओ, हम खाई ली, तब बताइब तू नैहरे जाबू कि ना जाबू। अरे बूढ़ी अम्मा, पहले हम बहार लेना, तो अब हमरे भैया आना होता है, कहिया कितना गन्हाउर घरा दुआरवा रखा ली। ते हम कहते पहले ते हमला खबवा दे दे, ना तो दुआरवा बहारा थे, अब तहु हम बहार दियब। चुपचाप बैठ नाई पावत, तनी भर में चिल्लाए लागी, यस भूख मरी आई गए बाय। रुको, लेके आई थे तुरंत, तब बहारब बस। अरे मोटकनी, कहाँ रह गए रे? लेके आइबे खबवा कि नाई? लेके आई थे अम्मा, लेके आई थे। ना कौनो काम के, ना धाम के, चिल्लाई है दुनिया भर। ले अम्मा, खाओ। अरे बहिनी, यह देख लो, नैहरे से केउ आई तो बारह व्यंजन बन जाई। अब कह दी कहूँ कि हमरे बिटिया आवत ही ना, तो इन्हन के टूटी पड़ जाला। और ललकी नहीं देखा जी बा, कहाँ गई रे? अरे वह घास काट के लेके आवत है घरे, एको मिनट तोहर गोड़ टिका बूढ़ा, तब तो ना तुहे पता चली के कहाँ आवत है, के कहाँ जात है। रुक, रुक रे, ते कहाँ चले? एक लोटा ला पानी दे पहले, तब जा। हम नाई देब, वह ललका आवत ही, ले लिहो नहीं से। अरे राम, अब जीव में जीव भय, लागत रहा जैसे गटैया टूट जाए, इतना वजन रहा। अरे ललकी भतार काटी, तोका देखात नाई रहा, लग घसिया हमरे थरिया में पटक दिहे, गोड़वा तूर दिहे रे हमार। अरे अम्मा, सही में गऊ किरिया, हमरे ना अगवा कुछ देखात रहा, वो तो बड़े तेज गहुरान रहे, हमकन पटक दिए ही खटियवा पे कि परा रही ऊंचवा ठीक है। अरे भतार काटा, तुहे के कह रहा है इतना वजन उठा के लेके आओ और कम ना लाए पाए रहे? उतार, उतार हमरे गोड़वा पर से जल्दी से, हमार गोड़वा टूटत बा दादा। ई भतरा काटी मोटकनी से पानी कहन दे दे, ई पानी नाई दीस, आ तू खाहू नाई दियो हमें, लाख हमरे खाना में घसिया पटक दे, रह जा डंडवा लेके आए थे, तब दोनों जने दुरुस्त करी था हम। अरे भागी रे दादा, बुढ़िया आज फिर बौरान। अरे रह जा रे मोटकनी, रह जा, त कहाँ भाग के जाबे? आज तोर देहिया हम सझुआई दियब, हमसे ढेर तू नाई गौवा देखियो, भागो कहाँ तक तू भगबू?